आज बहुत गरमात है यार। यार, तो जौने स्कूल में बाबू नाम लिखाए देहे हैं, पूरा 12 बजे छुट्टी करत हैं एकदम घामवा में। चलते घरे पहुँचते मान तुरंते कपड़ा फपड़ा उतार फेंका, तुरंत चलाउब कूलर, तुरंत सो गया भाई। बिहान स्कूल न जा पाते। बाबू, लाइट बा? हाँ बेटवा, लाइट बा, तू आई गया? हाँ बाबू, आ गया, बहुत गरमात है यार, चलते हम पंप में चला सोए। पहले जाके भैंसी कोर चला, फिर ओकर बाद जाके सोया। हटा यार बाबू, स्कूल से औते मान हमका काम बता दिया, हमका तो न जा, जा अपन कोर वोर चलावा तू। अरे बाबू, जवन लड़ाते हैं, जवन काम ओकर ना सुने के, हमरे जवन लात मारो, नानी याद आ जाएंगे। भाग पहले कोर चलाओ। ठीक बा, जा रे। मार बैग अंदर भेज दे जरा। ठीक है। हरदम काम बतावत है। सर, अपने बाबू से जवन लड़ा है। मार मार भूसी काट दे सारे के। बाबू यही गर्मी में एक से एक काम लगाए रहत हैं, अपनो कुछ न करे, बस वहीं घरे बैठ के खाए लेही, बस काटे सरकाए दे। मैं इनका काम बताओ। का बे, स्कूल से आइए? हाँ यार, स्कूल से आइए हम। स्कूल से आए के चाही, घरे रहे के चाही, तो ये का करता है? अरे यार, स्कूल से औते मान बाबू हमका काम बता देन कोर डावे के। आज तुरंते कोर डावे, भाई हाथ गोड़ धोवत है। कोर डाल दिया? चला तब खेले चली। आज घरे जावा, बाबू तोरे फिर एक ही काम बताए देंगे तोका। चला आवा चली यार। हाँ यार, सही कहा था, घरे जाए तुरंते बाबू काम बतावत हैं। और का? चला चली तब खेले आवा। चली। चल बे। कामो न करे के रहे, आराम से खेले ले। हम पास, जे हम भी ना करे चोर। ए चोर, चोर है ने। हम चोर ही? और का? सारे हमरे घरे वाले इतना ईमानदार हैं, तै चोर, तोर बाप चोर रे। कबू खा रे खेले ओले, हाँ? तब तो हमका चोर कहा था। एमेन चोर है, जौन खेले चलती अपने से। अच्छा, एमे हम कही उसका था, सही, सही। ठीक है, चला। चला, चोर दे, चोर है तो। कौन खेलवा खेलता है? भुइचिल्लर है। ये भुइचिल्लर कौन होता? जैसे पेड़वा पे चढ़ा थे, डंडो निकाला थे कूद के। हाँ। तो ये हुआ है। ठीक है, ठीक है, चला, बनाओ। चला, छोड़ दा। चल, चल, फटा, फटा। अब की आवा, अब की बताई थी। वही काम, तार गांड फाड़ देगा। जा। लुई, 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 लुई। लुई, लुई। Hey, my name is, you are coming Indonesia? I am from Indonesia. I am shoes is owner. I am country to Indonesia. I am from is India to country is supply the Indonesia is the shoes. Or you are, how are you? I am going. भैया, इंग्लिश पढ़ा था का? I am power in the, my father is, my mother is, my translate is crow. हमें इंग्लिश ना आवे, चल हमारे गाँव में कहीं नहीं पढ़ा, चला मिलवाए दी। You are no, no, no. अरे चलो यार। I am no, यार, no. No, यार, no. ये, ये। You are English to English? बड़े खतरनाक लोग हैं। इंग्लिश टू इंग्लिश यार, बोलूँ या? Your mother name is? Your father name is? Yes, yes. Your college name is? Yes. You are from which country? No, no. You, you. Yes, yes. You no talking English? Yes, yes. Yes, yes, yes. No, from is India. You are country is India from. My country Indonesia. I am company shoes in owner. No, no, no. You are idiot nonsense. That. का कहू बताए सो? अरे यार, कहा देन इतना अच्छा तोरे इंग्लिश आवत है, तू हियाँ गाँव का करता? बाहर निकला, कौनो कंपनी संपनी पकड़ा, 70-80 लाख रुपये पउबे। काहे 2 घंटा मारे नहीं? उहे तो मारे थे, इतना खातिर कि जौन हम हियाँ बाटी तोरे सब साथे, गारे तोरे सबके कुछ ना आवत। इनका सब गरीब बेरोजगार साथे रहता है। कहे ना आवा कंपनी तोका 70-80 लाख रुपये मिले। यार, मौसा के इंग्लिश ये सिखाए भैया। हमका बोलावत रहन हम, लेकिन नहिकार देना, यही खातिर हमका फिर मारे हैं, दुइ दिन। ये चला यार, चला। जब तार दोस्ती यारी आए, तार सबके तब यहीं बाटी ना जाए, 80-90 लाख रुपये पाओ। हाँ, सही बात है। चला, चला, बताई, अंग्रेज आए तो तोरे बाबू से बताओ। चला, चला। पूरे गाँव बताओ। चला, देखा, इस बात कैसे आई है। हम यार इतना पढ़ लिख ले, हमका 80-90 लाख रुपये मिले, लेकिन हम तबो घरे बाटी। हाँ यार भाई, हमका सब तो भोसड़ी क्यों गरीब हो ना थी। गरीब तुझे खुदे ही यार, तो वो गरीब है।